कहो जीजी, जाए के लौटि आयो, हम्मै ललका जीजी कह दिए होते तो कौनो ब्याजा होइ जात। चली, चली हमरे दुइ जनी। अरे ललका जीजी, बड़की जीजी के सोनवा देखो, परस वरस टांग के गए रही दादा अस्पताले। तब अब देखी का काव तू जरी मरियो, जब नाई पूछी अकेला पछुआ हाका लइके चल दी। चुपाई मारि के दादा बाहर मुँह करो ना, अब्बै यह कहिया जीजी कि देखि के खाई गई दोनों जनी, कुछ बतुआता ही हमारा बात। हेलो दादा, कहे हने हर मुँह। अरे दखिनहिया परसवा वरसवा देख जीजी के कस टांगे ही। वह कुल तो कहत रहन, तो उल्टा हमें बोले लागियो। मने सड़िया नाई देखतियो, कैसा बड़ मनई कलर पहिने ही। और पछुआहा के देख, पछुआहा तो और बड़ मनई कलर पहिने ही रे। का रे ललकी दखिनहिया? कवन बात तुरे करत जाती हो, नाई ओरात है? कुछ नाहीं जीजी, यह कहा जात रहा कि नजर न लागे जीजी, बड़ी सुन्नर लागत ही। अरे भाई, अब जीजी सुन्नर लागत ही तो जीजी कहबे करबू, हम्मै क्या कही कि सुन्नर लागत ही। सुनो बूढ़ा, हम तुहें सुन्नर कहब कि सुन्नर लागत ही। ई बताओ कि हमरे दीनन का लड़िका है और हम ऐसे गोबर ढोई हो खेते खेते, और तू बड़की माई का लइके चल दिए थी हाटरिया बाजार घूमे, यहू समय पर, जबकि तोहरो नकचान है। और कहो बड़की माई, तुहे ना एको टोक हमसे पूछे के चाही कि कोइली तहूँ चलबे कि नाई? अरे बउरहिया, पहिले ई बताओ कि तोरे सासु का जरूरी है कि तोरे रे? मने दादा, यनके दिनन का नकचान है, यार वार जब्ब होई जाए। आज गए रहन डॉक्टर का देखावे, अभी नहीं लौटन है। ओ, देखो, देखाए का लौटी आई, और हम सोची था अभी जात ही। अरे बउरहियो, कहूँ हरा ना धय गए रहू के ही खड़े खड़े नाई सुनियो। देखत हियो, ललकी दखिनहिया अभी नहीं कही है कि जीजी अपना गयू, और हम्मै और ललका जीजी का नाई लई गयू। मने वैसे बेचारी पछुआहिया जब एकदम मूड़े पाई गए तब बताइस। फुरे हमारे जीजी, पछुआहा के दिना नेरान है, काव कहिन डांगडर। अरे तो सुना चाहो सब जनी तब ना, सभे तो अपन ओरहनवे दिए डारत हियो कि हम्मै नाई लई गयू, हम्मै नाई लई गयू। काव कहिन डांगडर बड़की माई? हाँ तो सुना चाहत हूँ तो सुनो सब जनी, यह कहिन डांगडर कि अरे इनके तो एकदम टाइम I गा है, अब तक तो 10 रोज का लड़िका होई जात, कब्बे नाई होई जाए के रहा। जाओ, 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 फटाक से तैयारी कइके आओ, यन्हई एडमिट करो। अउ पछुआहिया बेचारी दिनन के मूड़े पाई गए, लेकिन एक बक्कुर नाई खोलिस के उसके लिए चलो अस्पताले फस्पताले। अहि रे मोरी मैया, अरे जीजी, इतने में अगर कोइली होती तो जौन गोहारी लगावती। हो देख रे बड़की माई, हम गोहार लगावे वाली में से न देखात हई। यही नाते हम धम धम काम करी थे घर से लेकर खेते तक कि नार हमारा घर हमरे होई जाए ढेला बई। ना आप परेशान हुआ ना पाप परेशान, घर ही होई जाए सुतारिया। अब यह थाह लागत है जीजी कि केकरे पहिले रहवानी रहा। हम तो जानी कि पहिले कोइली क होई तब मुइली के तब पछुआहा क। अरे नहीं, पहिले कोइली क जानत रहन तब पछुआहा क होई तब मुइली के। अब सुनो, यही कोइली मुइली पछुआहा ना करो, हमार तबीयत बिगड़त है। हम खाली एक ठो रोइत गाइत चिल्लाइत नाई है, हमें लइके फटाक से ती सभे चलो। हे ललकी दखिनहिया, चल ना, चल फटाक से गठरी गुठरी नून तेल जौन कुछ होता है समझ में आवे कुल उठा उठा धइलो कुल मिली। हम एक ठो रजाई वजाई लइ ली और दतुलो बहिनी के लइ लियो और पछुआहा के मर्दो से कहि दियो, उनहू तैयार होइ जाए, केहू तनिक जेना समा चाही। सभे जनी फटाक से करौ तैयारिया, मरे वाली हई। जाइत है, ई धोतिया निकार देबे, दूसर धोती पहिन लेबे। हे, हमहू जाई धोतिया का बदल दी रे। काहे से अस्पताले पस्पताले में जाओ तो बड़ा घिना लागत है। बैठी गए रहन वहीं कुल वही सीटियन उटियन पर। जात है रोज वाला साड़ी पहिन लीत है, एका निकाल के धई दीत है। बिना बदले बहिनी नाई कामे चली रे। कानी कौन मेर दउआहिन दउआहिन अस्पतालवा गन्हाई घिना लागत रहा। हे जीजी, तब जाओ दादा, जल्दी करो। हाँ जीजी, तोहरे लोग का कपड़ो बदले क है। बड़की माई रे, हमहू चली। तू काव जाबू? तुहैं अबहीं कवन जरूरी है? जब होई हवाई तोहरे तब चले आओ। हाय रे दादा, कहूँ हमरे बूढ़ा के पेटवा ना चीरा। जाओ बूढ़ा, तब निबुक के आओ। अच्छा, अच्छा, तो सोंठ मसाला, हे, लेकिन हम कैसे तुहैं सोंठिया मसालवा दियाब, जब हमरो उहे कुल दिन नरान है। हम तो यह सोचे रहन सास पतोह के सोंठ मसाला दी, पतोह सासु का, तो हम तो लागत है न रे बड़की माई कि बिहाने परम हमरे होई जाई। अबहीं तोका नरदवा गए रहा चक्का करावे तो कहत रहा अभी तोरा लम्मा है। तब चला तब नीक है बड़की माई। जल्दी करो, जल्दी करो, गोड़ा ओड़ा पिराए लग मरी था। अरे हे ललकी दखिनहिया, अरे चल रे, देख बिगड़ा था तबियतिया पछुआहिया का। हाँ हमारे जीजी, अरे दादा, ई कुल दूधे क उबाल हुआ है, जब शुरू हो जाता तब जीजी। चलो जीजी, चलो, हाली कपड़वा पहिनो। अरे हमरे पछुआ के टेम्पुआ मा बिटिया होई गए। जा, पकड़ सब है निहाल हो, हमार टेम्पू गन्हाई गए। या जीजी, ऐसा बहिनी का पकड़िया रही? अब काउ जीजी से पूछे का, अपना तमीज होए के चाही, पकड़िया रहो जहली बूढ़ा लोग ना आवत ही। अब टुका टाकी लइका ही है, बिटिया बढ़ाई जाई। हाँ, हाँ, तोरे पकड़े रहो दोनों मिली ऐसा। पछुआ सुता रहता हूँ, थमे थुमे बैठी रहे। अब बूढ़ा उढ़ा आवत है, टुका सुका लइका बढ़ाई दी है बिटिया का, बढ़िया सुंदर नारा सारा काट उठी चले घरे। भौजी, ई तो कहो रहिए मा होई गए, नाहीं तो कहूँ ऑपरेशन वापरेशन हुआ तो पैसवे कम पड़ जात। जीजी, जीजी, देखो लगौती फोन फान औती बूढ़ा लटक के बैठी है, गड़ा था टेम्पुइया। ए भौजी, टेम्पुहिया ना धराई दिया जाई भतीजिया के। अरे अब तो पूरे गांव मा हल्ला होई गए होई दतुला बहिनी कि पछुआहा जात रही अस्पताले, रहिए मा होई गए टेम्पुइया मा बिटिया। हाँ भौजी, ये सुना थामी पाओ कि टेम्पुइया मा होई जाए। जेकरे पहिलौठी लड़के हुआ था ते नाई अटकर पौती कि कब हुई कब नाई कैसे काऊ। और जब एक ठो दू ठो भय रहा था तो ते जानत ही कि इतने दर्द मा हमरे लड़के शुरू हो जाइए तो लाओ पहले मैं बता देती घर के मनइन का कि टाइम से अपन अस्पताल अस्पताल अब पहुँची जाई। और पछुआहा भौजी मेरे भंग नाई पाई कि इनके रहिए होई गए। अरे अच्छा रहाई दियो, इतना ना मजा लूटो भौजाई का, होई गए राहिम तो होई गए, का करे का। अरे हमारे जिज्जी, अरे कोयली तो फुहरी मा सन्नाम भई कि कोयली फुहर ही। अब वकरे अम्पू टेम्पू मा भय होत ऐसा चक्क्या मा, तो गांव भर मजा लेता। अरे तो कोयली के पहिलौठी लड़का रही, नाई भंग पाई तो ओका सभा जानी पहिलौठी रहा। लेकिन तो अब पछुआहा पकेठू मनई रही, एक ठू दू ठू पहिले से इनके भा है, तो एन्हा अटकर पावे कर रहा दादा रही मा टेम्पू मा होइगा, सही बात है। देख लो जीजी, कैसा हम सब सुनाए डारत ही। अब एक ठू दुई ठू जौन हम सुनावत ही, तो वन्हन नैहरे रहत हैं, यहाँ तो पहिलौठी जानो भाई। ई तो कौनो बात नाई भा पछुआहा, कहैबू तो तीन लड़कन का मइये ना। हे भाई, कुल दूधे का उबाल हो, इतना मजा ना लियो पछुआहा। ललका जीजी, अरे आजकल बड़की जीजी का पछुआहा से कुछ ज्यादा ही जमत है। और का, अपने लइके अस्पताल गए रही कलिया बंठन के मोटक को। हे, हे, हे। का हो, का तू बकरी घत हे हे करत हो ड्राइवर? ढेर मेहराव ना बताई देत हैं, मेहरात का हो, दाव देख के। अरे हम मेहरात नाई हई, अपने घर वालन से कहो कि हमार चल के टेम्पू धवावे पहिले। सौरिहा टेम्पू कुल धोइहा, 250 से कम नाई लिहा। जब सादा सादा टेम्पू धोवत हैं तो 100 रुपया लइ लियत हैं। तो हम काव कही, वो हमरे बड़के भैया ऊपरा बैठा हैं टेम्पुया के, उनसे कहते हो नाई, काव हमसे कहत हो? वनही शौकियान रहे बुढ़ौती में लड़का पैदा करे करती। जा वनही से कहो, पाई गए तो बिटिया, बहुत बेटवासा रहे। हे तनी सुनो तो। का हुए? सुनो मने घटक सुन्न भा हो, घंटा भर से हमार टेम्पू गन्हवाई कहीं खड़ा हो सब है। अरे तो रुकी जाओ, अभी हमरे अम्मा अम्मा आवे वाली हैं, अबहीं नियमिन अइहैं नारा सारा काटे खाए। तू यहीं बैठ के नियमिन अगोरो, महतारी अगोरो, नारा सारा कटवाओ, हमार कितना नुकसान होत है। टेम्पू बान्हे का मतलब ई थोड़ो ना हुआ कि 24 घंटा हम बान्हे रहि जाओ, तू हमारा काज हुए। 250 रुपया टेम्पू धवाई अलग, और जितने देर तक यहाँ बैठाए हो, उतने देर में हम 600-700 रुपया अब तक कमाए लिहे होइत। ओका कुल हमें जोड़ बटोर के तुहें दियक परी। हमार बहुत बड़ा नुकसान होत है। अरे तू तो जौन ऑपरेशनवा करावे से बच गए, तू ही निकाल लेबो। हे भैया, हे टेम्पुआ, हे बवाल ना करो ई। मने देखत हूँ भौजियन का, कौन या चक्कर मा हम परि गएन। अब हमें बहुत बड़ा सबक मिला। डिलीवरी डिलीवरी वाली मेहरारू का टेम्पू मा तो कतई नहीं लइके जाब, तुरंत कहि देब, "बाबा, हमार टेम्पू नाई, खाली है।" आ जाओ मनई, तू तो ऐसन बोलत हो, जान परत है तुहाँ पैसा गन्हात है। अरे पैसा गन्हात कहाँ है, मिलते नाई है, देवे केहू तैयार है इस तरह, वही कति तो बवाल करे है। अरे हमार कहे के जौन मतलब होका तू समझबे नाई किहो। हमार कहे के मतलब है कि डिलीवरी डिलीवरी का केस सामने आई और जो टेम्पू बांध लेल करबो तो का तुहें रुपये नाई मिली? ये हमारा हम कहन है कि रुपयवा तुहें गन्हात है का? मने बताओ कि सतिया मोतिया बांध ली, तुहें रुपये नाई दी? उहे तो, बन्हबो तो अपने कमाबो। यह मेर कमाई पर आग लागे। ऊ कमन मेहरारू जौन अपन शरीर का हाल ना जानी पावे, यस नाई कंटर वाला भाई। इहे तोहरे लोग का पहिलवे बताई देती तो घर ही ना होई जात। अरे भैया, नाई भंग पाए और का। सुनित है कि एक ठू दुई ठू पहिले उससे यानी कि यहाँ तब काहे नाई भंग पाई कि कितने पीरा और कितने दर्द मा लड़के होई जात हैं अब तक। देख लो जीजी, टेम्पुआ हो हमार बुराई करत है। हे रेरियाओ ना। इनसे होशियार तो जान लो हम ही है, आठ नौ ठौरा भए, लेकिन दादा ई कुल मेरा नाई के चाहे जहाँ होइ जाए। हम कुछ नाई जानी था, बहुत होइ गए। यन्हे जे हमार टेम्पू गन्हवाई हैं, इन्हे भुईं बैठाई ल्यो। ओकरे बाद मा हमार पैसा द्यो, हम जाई अपन धवाई ववाई, अपने धंधा पे निकरी। अब तक हम रोडे रोड चला होइत तो 700-800 रुपया हमरे जेबी में होत। या भैया खुरपा है, तनिक उतरो तो बाबू। आओ, आओ उतरी जाओ, अब अपने मेहरारू भुईं उतारो, और दियो दादा रुपया पैसा, भागे जाए यहाँ से। जाओ मनैया सो तोहरे नाई सबर हब्बा, तहार मेहरारू होती तो। आ दई देती रुपया पैसा, हमनो छुट्टी पा जात करे दखिनैया। दादा ऐसे नेहरे नेहरे कहिया पिराए लाग। तब और काम हो तो थामे आई। सबर राखो हो टेम्पो है, उतरत हम बदियत हम। बाबू लोग अगर ना कड़क परी तो भी हमारा काज करवती, बैठाए रह जाती ऐसा हम। हाँ, उतार लो भुईं, अब आराम करवाओ। उतार लो जिज्जी, हमें तब बनी खा। गड़तो है न टेम्पू टेम्पू। केतना दे दी भौजी? अब का केतना दे दी? जतना मांगे उतना दे। आ काज नाई भा बेचारे के टेम्पू गन्हन। केतना लेबो हो टेम्पुआ है? काव केतना लेबा? 250 रुपया टेम्पू धवाई दियो और 700 रुपया एक्स्ट्रा जौने ह बैठन है। दई दियो भला भा, काव मोल भाव करे हाव? टेम्पुआ का नेटा बोल्टवा गड़त है हमरे। बड़ा काम है टेम्पुआ का नेटा बोल्टवा गड़त है इनके, नाई तो और आराम फरमौती। ओ हे भैया, हमहू का हमार नेग चार दियो, जाने कि नाई? मने भौजी के बिटिया बाबा, हमें नाई कुछ चाही। अब्बे चलो घरे, जौन कहबू तौन दई दिया बाय। अरे बहिनी दतुला, तनी सबर राखो, तू तो यहीं मांगे लागियो, तुहू होई गयू टेम्पुआ है। अगर ना तुरंते मांग ली तो ना हाजिरी लगाई दीत ना, तो टार बट्टा करते, बड़ा कंजूस भाई है। दियो भैया दियो, उनका पैसा दियो दादा, ओकरे बाद फोन लगाओ बूढ़ा लगे, आवा हाली कहाँ ही, सही बात है। भौजी, इनका किराया भाड़ा दे दिया जाए और हम ही जाई, लई आई टुकवा उकवा, नियमिन उमिन का बोलाए लाई, अम्मा उम्मा बूढ़ पुरनिया मने डुंगरे डुंगरे आवत होइहैं। बूढ़े तो तुहू देखात हो। अरे मने एक बिटिया के बाप बने न है, देखत हो तुहा हम बूढ़ देखात है, हमार बरवे वैसे पाक है, देखतो ना मोछिया करिया है। बरवा हमार हम कक्षा 9 में पढ़त रहन तब बस पाके लाग रहा एक ठू दुई ठू। अब यहाँ बाबू तू खड़े खड़े आपन जवानी का पुरूप ना दो दादा, उनका किराया भाड़ा देवा जाए। जल्दी उतारो हम और जाओ तू अपना नियमिन का बोलाए का टुका टाकी लइके आओ। नेटा बोल्टवा गड़त है दादा। टेम्पुए में लड़का होइगा तो नेटा बोल्टवा नाई गड़ी।